5 साल होइ गए हैं, ई साला प्रधनवा हमरे गाँव ही नहीं आवा है। देखी इनसे मिले जाए, देखे का ई हउआ है का, इनका अब है 50 बातें पकड़े, देखी ते न बे का कहें। साला न नरिया एको दिन हमरी साफ करे कोई आवा है, न यू कॉलोनी दिहिस। कब बड़ी बड़ी हाँकत रहा कि जीत जाए कॉलोनी देब, कॉलोनी देब। देखी तेनी कहाँ मिली हैं। सलाम प्रधान जी। सलाम हगदू, का हाल भैया? हाल चाल ना पूछो, यू बताओ, तुम तो सकल ही नहीं दिखावे आए जब से प्रधानी जीत गयो। सकल नहीं दिखावे हन? और का? कहाँ हम चले गए भैया? हम तो ग्राम पंचायत में रही थी। ग्राम पंचायत में रहते हो, जब से कि जीत गयो तो गाँव आए हो तो कभो मुलाकात कर लेते हो आके यहाँ। तो मुलाकात का तुमसे घर में घुस के करी का? जितने आदमी गाँव में मिलत है, सबसे मुलाकात होती है, सबसे बातचीत होती है। और का? घरन घरन जाए जाए मुलाकात करे तो हमरे मोहरे से निकल जाते हो, लेकिन आवाज नहीं देते हो। जब वाँट लेकर आए तो रोज कुंडी खटखटावत रहो, तब रोज कहत रहो, "भैया वाँट देहो, वाँट देहो।" वाँट दे देहन, जिताए देहन तो भूल ऐसे गए हो। और बताओ, राशन कार्ड हमार नहीं बना है, 5 साल हो गए हैं, राशन नहीं मिल रहा है। कौन तकलीफ से गुजर रहे हैं, हमका ही पता है। राशन कार्ड नहीं है तुम्हारा? कहाँ है? ना एको दिन कहो बनवा दिया भाई। जब आओ, कहो प्रधान से मिले के है, मिलते ही नहीं हो। अरे तो प्रधान का अब हमरा काम इतना ही थोड़ो है कि खाली सबके राशन कार्ड बनवाए। जब कहिहो बतइहो, आज जाके हमका शकल दिखाए हो अपनी, जब बतइहो तो राशन कार्डो बनवावा जे। ऐसा बने, इस वक्त साइड वाइड नहीं चल रही है, जब साइड चली तो फिर बतइबे, हम बनवा तुम्हरी साइड कहूँ बंद हो जाए तो मजा आए जी हमका। हमरी कौन साइड बंद हो जी? यहाँ जी जौन तो नरेगा के पैसा ऐसी वैसी कह रहे हो। ऐसी वैसी का कर रहे हैं? नरिया जौन साफ करावे वाले मंजूर आवत हैं तुम्हरे अंडर में है, नरिया हमार काहे नहीं साफ करावत? अरे वो सफाई कर्मचारी तो हमेशा हर महीने जाते साफ करते सारी नाली, का बात कर रहे हो? पैसा बचावत हो, नाली ना हुआ साफ करावत हो, का बुला के हैं अपने ख्यात तुम गुड़ुआवत हो, कोनिया नरिया साफ ही नहीं करावत। हमार नरिया कब 5 साल तो वह इतना परे, कोई साफ करे साला नहीं आवा है। हगदू कोई बात सही बोल ही नहीं सकते हो तुम, खाली उल्टी बातें खाली बोलती हो और कुछ नहीं। हाँ, जन साँच कह देउ तो वह उल्टी है। नहीं, का साँच कह देउ? नहीं, बताओ तुम का साँच हुआ है कि ना, नरिया तुम नहीं साफ कराए पूरे गांव भरे, और जौन नरिया साफ करे वाले कर्मचारी आवत, उनसे तुम अपने घर में काम करावत हो। हम प्रधान हन, ऐसन बात किहा जाते प्रधान से नहीं, ऐंठ ऐंठ गए हैं। प्रधान तुमरे तो ऐसा लागत कि तुमरे विधायकी के पावर लागा है। हाँ, अलग है, तुम हमरे विधायकी पावर नहीं लागा है। हाँ। हमरे जो है, तुम प्रधान हो सबके लिए, हमरे गाँव क्या रहो तो हम प्रधान नहीं समझते हैं। तुम समझो चाहे ना समझो, हमका कोई फर्क नहीं पड़त है। हाँ, तो ठीक। तुम्हरे साथी 200 हैं गाँव में, है, समझो? और, अरे, 200 हुई हैं, लेकिन कॉलोनी आप दिवाई देते हो, मैं काहे दिवाई दी कॉलोनी, यो बताओ हमका। तो वाट ले आ रहा तो काहे कह रहा कि भैया तुमका कॉलोनी दिवाई दे, छप्पर के नीचे रही दे ना बिहू। तुमसे हम कहे रहन कि भैया जिताए दो हमका, तो कॉलोनी देवेबे, राशन कार्ड बनवेबे, पेंशन बनवेबे, समझो? तो जिताए तो देहेन, और कैसे जिताए? और गड्ढा जौन नोटे जौन लेहे रहो, 5-5 हजार रुपया एक वोट के रे, 25,000 रुपया जौन तुमका देहे रहन, वही कहाँ गए? हैं? वो नोटे काहे ले रहो? वो तो वर्करी करे खातिर देहे रहो। वर्करी करे खातिर। हराम का जुटा रहा है, तब तो जब प्रधानी में, वही हमसे कही नहीं है, हम 10,000 रुपया पर वोट देबे, 5,000 रुपया वोट हमसे गिन के ले गए नोटे, तके हुआ गयो, 5 किलो मुर्गा कटाए लाओ, कहो कि प्रधान मंगाई नहीं है, खाए गयो। जब हम पूछन तो कहले, "हैं, तनी मेहमान आए रहे हैं।" जब हराम खाए का आवत ही है तुमका, भर लेहो, तो अब हमसे उम्मीद ना करो कि हम कुछ करिबे। अब प्रधानी के जीत लागा है कम से कम 10-12 लाख रुपया हमरा, अब हम वसूलब 5 साल में पूरा, समझो कि ना समझो? और हमसे ऐंठ के बोलेउ ना, न मारब कंटा खींच गया, तो हगदू दोबारा तुम दिखाई ना देहो हमका, समझो? बड़े आए हुआ। अरे पर चचा, हमसे ऐंठ के बोल रहे हैं। अरे चचा, यह बात नहीं रहा, बताई दें कि प्रधानी जीत गए हो, हमरे सबके दुआ से नहीं जीते हो। तुम्हरी दुआ से नहीं जीते, दूसरन की जूतेन तो जीतेन, दूसरन की दुआ, तुम्हरी दुआ ने तुम्हरी, तुम तो नोटे लेहे हो तब वोटे देहे हो, तो जब वोटे लेहे हो, वोटन के बदले में नोटे लेहे हो, तो तुम्हरा कोई हक नहीं हमसे कुछ कहे के है कि कॉलोनी दो, फलाना दो, धमाका दो, समझो कि ना तो तुम समझो? काम हमार करइहो नहीं? ना करे, जौन करे के हो, करी ले जाए कि यहाँ। अरे तो जहाँ शिकायत करे के हो, जब शिकायत करी आओ, जब ब्लॉक हम जाओ शिकायत करे, चाहे डीएम एसडीएम पास जाओ, चचा, समझो? तुम्हरे खिलाफ को शिकायत करी? तुम हमारे चचा हो, पड़ोसी हो हमारे। नहीं तो तुम इतना ऐंठ काहे रहे हो, अरे ये बताओ। को तुमका भरा रहा है, यो बताओ तो, को तुम्हरे के चाबी भरा है? अरे चचा, रहा जो का बतावे है, उ ई विपक्षी पार्टिन के चक्कर में ना पड़े ना, बर्बाद हो जियो हगदू, हम बताए दे रहे हैं। हमका अमन बताई ना है कि जाओ तुम यू कह दे हो जाए। अमन कही ना? हाँ। हम मानी नहीं सके तो अमन कही है। अरे अच्छा, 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 हमारा तुम काम करा दियो। वो जो है, उमा का कोतवाली में है जाके हमारा कार्ड फंस गया है, ऊपर खाली साइन करे के, तुम फोन कर दो तो साइन कर दो। कौन card? Ration card. Ration card फंस गया? हाँ, हुआँ फंस गया, बनवाए रहन। अच्छा, के पास है? अरे, इंस्पेक्टर पास? हाँ, हाँ, हाँ। हुआँ रुका कौन नाम से है? हैं? कौन नाम से? हगदू के नाम से नहीं है। हगदू नाम से। हाँ, चलो ठीक है, हम फोन कर देबे। सप्लाई इंस्पेक्टर का तो प्रधान के साइन लागी। फोन कर देबे। फोन करा देते नहीं तो हमारा काम जाओ, जाओ, करा देबे। करा दे, हाँ? हाँ, जाओ, करा दे। पैसा तो नहीं पड़ी? अरे, ना पड़ी है पैसा। चलो, चलो, ठीक, सलाम प्रधान जी। ठीक, सलाम, सलाम, जाओ। हेलो, हाँ, हम प्रधान जी बोल रहे हैं। अरे, ये बताइए कि एक हगदू नाम से राशन कार्ड आया है? हाँ, सुनो, अरे सुनो, तू आया था हमारे पास, कम से कम 2000 रुपये लेना उससे। हाँ, हाँ, ठीक है, उसके बगैर करना मत काम, चाहे जितना कहे। हाँ, ठीक है, बहुत कंत्री आदमी है, पैसे जरूर ले लेना, पहले पैसा फिर काम। ठीक है, वोट के बदले नोट चाहिए और फ्री में काम करेंगे। देखे थे, चलो कब तक फ्री में काम करावत हैं।